कुल गोड़ा ना हो, चली गंगा नहाए। अरे गंगा नहानी, जमुना नहानी, गंगा नहाई, जमुना नहाई। अरे मन भई मैला तन मा लगाई, कुल गोड़ा ना हो, चली गंगा नहाई। मन भई मैला तन मा लगाई, कुल गोड़ा ना हो, चली गंगा नहाई। अरे हाँ बहिनी, जब मनमा छल कपट ठूस ठूस के भरा बाय, त गंगा और जमुना नहाए कौनो फायदा बाय? कौनो फायदा वायदा नाई ना बहिनी, कौनो फायदा नाई ना। हाँ, नाही तो मन साफ है ना, चले गंगा नहाई लिए, सरजू नहाई लिए, अयोध्या नहाई लिए, दकाओ। अब बतावा बहिनी, ऐसे पाप कटी जाए? कई कंडी झुरान बाय, लावा गिनी ली। हाँ, नाई तो चटनिया चोराई लाई जात ही। और केहू थोड़ा लइके जाए लंदन के मनई। यही पड़ोसिन जवन हैं हमारे, यही सब चोरा चोराई लाई जात ही। हाँ बहिनी, और का बाहरी मनई तरह आवत हैं हमार कंडिया चोरावे। यस यस चट्टिन मेहरारू हईन बहिनी। अब बतावा ले, कंडी लकड़ी चोराए चोराए ले ले जाती हैं। आज तो बहिनी हम आपन कंडा कुल गिन ली, अब जतन अब झुरान हुए। 2, 4, 6, 8, 10, 12, 15, 3 18, 20, 22, 2 24, 2 26, 28, 32, 33, 34, 35। 25 कंडा झुरान बाय, और 25 कंडा में से जब आधा कंडा गायब भवा ना, तो हम 72 72 गारी देबे यही। हाँ, सुनि लिया जा सबही चट्टिनिया, 35 कंडा में से जब आधा कंडा गायब भवा, तो इहे जान लिया जाए, एक हुज्जत छोड़ब ना केहू जानी के। हाँ, हमहू होई दखिना, हाँ, वही लागे आपन रंग देखाई दियब कुल। अब बतावा ले बहिनी, एतना मेहनत से हम बगिया मा, वो हुआ करौंदिया मा, पिपरहिया मा, महादियावा पा, एतना दूर दूर से जवन बा गोबर तसला म बटुअर बटुअर लै लै आई थी एतना मेहनत से। और एतना मेहनत से एक एक कंडी हम पाथी थी बढ़िया डिजाइनदार बनाई के। और बतावा ले, पड़ोसिन होई के ये सब हमार कंडी चोराई लिए। अब बतावा ले बहिनी, कुछ ना चोरावे के मिलत बा, त ये हमार कंडिये लकड़िये चोराए ले जाती हैं सब जनी। राम रे राम, बतावा बहिनी, दिन दहाड़े डकैती होती गया। ऐसन लूटपाट मचाए हैं बहिनी, ऐसन लूटपाट मचाए हैं कि कुछ कहा ही लायक ना है। अरे राम रे राम, कहाँ तोहर कंडिया के चोराए ले जात बा, के का डकैतिन बनावती है हमारी? के तोहर कंडा चोरावत बा दखिनाही, के का ते सुनावती है, के का सुनावती है तै? कहत है सबेरे सबेरे हमसे त लड़ाई ना करे, का हम बताइ दियत है। अब पड़ोसिन है तोहरे घर के त माने हमहिन तोहर कंडवा चोराइ के लइके जाब का? अब तोहर पड़ोसिन होए त एका ई मतलब ना है ना कि आइ के तू सुबेरे सुबेरे हमहिन का सुनाउबू बिना मतलब का। कब से सुनत है यही चाव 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 लगाए है, गरियाए जाती है, जौने आए तौने बोले जाती है। अब हमरे बर्दाश्त के बाहर होइ गवा, हमसे नाहीं रहि गवा, तब हम उठ के आवत है। लखा जीजी, हम केहू का नाम नाहीं लेत है, जानी कि नाहीं? जे हमार कंडा चोराए बा, हम वही कहत है। हाँ, आज ही हम आपन कंडी कुल गिन लिहे है, जतना अब सुखानी बा। और यक्का कंडी जब गायब भा, चाहे आधे कंडी गायब भा, तब वही आगे एक एक जनी का हम भद्दरा उतार लेबे का जान लिया जाए। हे अलख दखिनाही, चाहे त गिन ले आपन कंडा, और चाहे लइके जाके बक्सा और पेटी में लुकवाए के धइ ले, हमसे मतलब नाहीं ना, एका जान ले है ताई। लेकिन तै इहो जानी ले, हमहू अतना चट्टी ना है कि तोर कंडी लकड़ी चोराए के धइ लिया बाय। हमरे वैसे दू दू गैस चूल्हा बाय, हमरे दू दू सिलेंडर भराए भराए धरा बा एडवांस। हमरे गैसी पे खाना बनत है। हाँ, ई ना कि चूल्हा पे खाना बना चली, कंडी लकड़ी तोहार चोरा चोरा लइके आई। चूल्हा फूंक के हमरे खाना नाई बनत, जानी कि नाई? हाँ, हमका कंडी लकड़ी जरूरत नाई पड़त है कि चली तोहर कंडी चोराई हम। कंडा चोराए है इनका हम। हे अलखा जीजी, ज्यादा हमसे ऐंठियो ना, तिनची ठीक से बोलियो, जानी कि नाई? केहू आपन कंडी लकड़ी बक्सा पेटी में लुकवाए लुकवाए धरत है बंद कई के, कि जहाँ जौनी जगह धरे वाला बना बाय, हुआँ धरे मनई आपन कंडी लकड़ी। हे जीजी, जब हमार कंडिया रोजे रोजे चोरी होइ जात बाय, चोराए लइ जाती हैं कुल चट्टिनिया, तो हम कहब ना, तोहरे काहे चुन्ना काटत बाय? हमरे काहे के चुन्ना काटे? तोरे चुन्ना काटे, तोरे कीड़ा काटे, बीछी काटे, हमरे काहे काटे? हे लखा जीजी, हमसे ज्यादा लागियो नहीं का हम बताइ दियत हई। हम कब तुमसे कहेन है कि तोहरे कीड़ा बीछी काटि लिए? कब कहेन है जीजी? कहत हई हमसे सीधे सीधे बात करी, हाँ, ये का हम बताइ दियत हई। तोहरे अजगर काटि लिए? हाँ? का कहियो हमका अजगर काटि लिए? अरे तोका बड़ैल काटि लिए, जंगली बड़ैल काटि लिए। तहिका बांदर नोच लइ जाए, लंगुरिया बांदर नोच लइ जाए। दखिनहा नाही तब कब से इनका सुने जाती है, जौने नाई होत बा तौने बोले जाती है। तोरे कंडा में आगी लागै जाए, हमरे घरे वैसे दू दू सिलेंडर धरा बाय, हमरे घरे गैसे खाना बनत है, चूल्हा चूल्ही पर नाई बनत है कि चली चूल्हा फूकी हम। कंडा फंडा के हमरे वैसे ना जरूरत बा, जब हमरे लगे दू दू सिलेंडर धरा बा वैसे, त का करे हम तोरे कंडी लकड़ी चोरावे आई? तोरे कंडा लकड़ी में आगी लागे। आई तोरे कंडी लकड़ी में तो हम निहारे नाहीं जाइत। आ चोरावे ते कहा दी है हमें। हम चाहे जौनी मारी चली जाइत कि अब कंडी लकड़ी नाहीं लखी थी, केकै कंडा या, केकै लकड़ी या, केकै चैली या, केकै बकरी या ते। हमें कंडी लकड़ी जरूरत ही नाहीं परत है। हम का करे तोहर कंडी लकड़ी चोराई? हमसे कवन मतलब बा? हे लखा जीजी, तोहरा गैस चूल्हा बा, तू गैस चूल्हा पे खाना बनावा। हमरे तो नाहीं ना, हमरे जौन बा तवन हम जलाई थी, का करी? अब जब हमार कंडी चोरी होइगा तब हम कहत ही, अब कहब। अब भाई हमार कंडी चोरी होत बा, हम कहत ही, अब जे चोरावत होए ते चिढ़े, हमार का हो? अब हमहू का गाँव भरे में चाहे जैसे पूछ लिया, केहू हमका कुछ कही दिए, हम तो गाँव भरे में केहू का एक ठो जौन बा सुई नहीं चोराई, सुई तक नहीं चोराए है। या लखा टिर्राहा गोगोटाहा, हमका ज्यादा कुछ कहियो ना, हाँ, एका हम बताई दियत है, नहीं तो हमका जानती ना अबही तू, अब यही पकड़ के तुमका अब हुमुकी दिया भाई। हाँ? हमका तू ऐसे भोली भाली सीधी साधी ना समझियो, एका जान लियो। हाँ, हम जैसे देखाई थी वैसे हई ना अंदर से, जानियो कि नाहीं? या लखा दखिनहा, पड़ोस में हई त एकर मतलब ई नाहीं ना कि हमहिन तोहार कंडवा चोराए हई। हाँ, चट्टिनिया नाहीं त ताई चोर हो ताई। तहिन चट्टिन हुआ भी घुघुटाही, हमका ना कहे चट्टिन, हाँ, एका हम बताई दियत हई। मोटकऊ नाहीं त ताई चट्टिन, हमका कहत है चट्टिन। ताई चट्टिन दखिनही घुघुटाही, कुत्तिनिया, चपराहिनिया, ताई चट्टिन। ए जीजी हे, बस, बस एकरे आगे बढ़ियो ना, एका हम बताई दियत हई, गारी ना दियो, गारी ना दियो, एका हम बताई दियत हई। हाँ, तो तै हमका चोरी लगउबी, चोरी लगउबी तै हमका, तै हमका चोरी लगउबी झूठे मूठ। हे लखा जीजी, ना तो हम तहार नाव लियत हई, ना तो गाँव लियत हई। जे हमार कंडा चोराए बा, हम वही कहत हई। और अगर जब तू चोराए होबू, तो चिढ़बू। हम केहू का नाम वाम ना लियत हई, जे चोराए हो, चिढ़बई करे। हे, नाम ना लियत हई, चिढ़बई करे। अब्बा तुमका तोहार झोंटवा पकड़ के यहीं दियब हुमुक, तो तू होइ जाबू सही। हे, आगी लागे जाए, फूंका पड़े जाए, ऐसा से मनई के मुँहे लागे कौनो फायदा नाहीं ना। जान लिया, अपन झूठे अपन मुँह पिरवावत है। एक बात और जीजी, आज के बाद हमरे दुआरी देखाई ना पारी, एका हम बताई दियत हई। अरे, अरे, जा तै, जा घुघुटाही। अरे, कहत है तोरे महारे झाँके नहीं आई कहियो हम जिंदगी में, तुका लखे के परी बाटे। आ तोरे महारे तो हम कहियो गोड़ धरे नहीं आई गलती से। अरे, तो हमहू तोहरे घरे नेवता ना दिए आओ कि चला हमरे दुआरी आवा, गोड़ धरा, हमार घर ताका। आई लुआठे पे गयो, कवन कहीं हम तोहरे घरे आवती हई। होई गा हमार तहार, होई चुका, जवन हुए का रहा, अब का हुए? कुछ नाहीं हुए वाला बा, कुछ नाहीं। आज के बाद हम तोरे दुआरी झाँके न जाई कहियो, कौनो जिंदगी में। अरे कवन कहीं हम तुका मार बलौती नहीं हई कि हमरे घरे आवा झाँके। और केहू दूसरे गाँव से बलाई लिए बाई, उ चली जाए, उ भला बाटे। मुला राम धैस पड़ोसी कभो ना बलाई हम। देख देख जरत हैं कुल पड़ोसिनिये हमहिन का। हम का करे तहिका देख के जरी रे, दखिनही घुघुटाही, चटिनिया। आगी लागे जाए एकरे कंडा लकड़ी में। भिनौखा से मारे बा, एकदम हमार दिमाग खराब करे बा। भिनौखा से एकदम रट्टा लगाए बा गरियावे का। कब से उहे रट्टा लगाए बा, पड़ोसिन चट्टिन, पड़ोसिन चट्टिन, पड़ोसिन चट्टिन। ये बड़ी साहूकार बनी है ना, चली है सबका चट्टिन बनावे। हाँ, चली यहाँ बड़ी साहूकार बनाए। कंडी चोराए लीस कौनो, कंडी चोराए लइके कौनो। बतावा ले बहिनी, कंडी और लकड़ी के चोरी लगावत ये हैं। अरे बहिनी, तुसे बतावत है, ये से नीच मेहरारू तो हम आज तक कौनो जिंदगी में नाहीं देखी है कहूँ। हाँ, कंडी लकड़ी के चोरी बतावत ये हैं। बतावा बहिनी, ये कौनो मेहरारू हुए? कंडी का चोरी होइगा, लकड़ी का चोरी। हाय रे दादा, हाय रे मैया। अरे देखियो, देखियो, कहूँ मुँह माछी ना हाली जाए। हाय रे दादा, हाय रे मैया। हाँ? हे घुघुटाही हे, बिराए ना हमका, एका हम बताई देती है, हाँ। ज्यादा करबू तब अब्बा आब वही पकड़ के हुमुक दियब, हाँ, हमका जानती ना अबही तू। हाँ, जवन बड़ी सुंदरी भई अहा तू। अरे और का सुंदरी तो भई नहीं है, तुमसे तो नीक है। आ तुमसे तो नीक ही नहीं है, पचहा अस के मुँह लेहे अहा, हाथी अस एतना मोट के अहा, भैंसी अस, और छोटी अस मुँह बाट तोहार। तुमसे हम लाख गुना सुंदर है, जानियो कि नाहीं? का कइ लेबू तू? लाख गुना सुंदर है तुमसे। त का तोरे बाप के कमाई खाई थी, अन्न खाई थी, अन्न, तब मोट के है बढ़िया। हाँ? तहीं तो गोबर खाती होबी, तब त टिर्रान चली जाती है। हे लखा मोटका, का कहो, का कहो? एकदम फिर से कहा त मुँह यहरिया करा, यहरिया करा मुँह। का तू कहत यहाँ, का कहत यहाँ खायन है? बतावा तो। अब्बा इहे गोम्मा उठा के मारब ना, मुँह तो चुचुकी जाए, हाँ। बड़ी आई, हाँ, नहीं तो। हाँ, हाँ, लखेन तो, आओ, आओ, का कइ लेबी तैं, आओ, अब्बा बताई तैं का। और हम तो चाहती नहीं कि एक दाईं हुए। आओ तो चलिए हमरे लगा ना, तो अब्बा पता ही चली जाए उ तो। तोहरे ज्यादा चर्बी चढ़ी बाटे, आज अब हम बताई तहार। छोड़ा हटावा बहिनी, ऐसे मेहरारू को मुँहे लागे कौनो फायदा वायदा बाई नाई। एक तो हमार मनसेधू ऐसे हमका मिल गवा बाटे, एनका इहे जगह ही मिली ही रहइ की ताईं। जवन जवन राम पड़ोसी मिल गए हैं कि एकदम दिमाग खराब करके रख दे हैं। कहूँ बढ़िया जगह जमीन देख के हुआँ घर बनवाए होतिन, जहाँ पड़ोसी नीक रहे, बढ़िया हँसे बोले बतलाए। अरे मोरे मैया रे मैया, दैया रे दैया, जौने जौने पड़ोसिन मिल गए हैं कि हम का करबै करी। बतावा ले बहिनी, यस यस पड़ोसिन मिल गए हैं कि एकदम चट्टिन। अरे कहूँ दूसरे जगह घर बनवाए होतिन, कम से कम चोरी त ना होत, दूसरे चाहे केहू बोलत चाहे ना बोलत, लेकिन चोरिया त ना होत। आ हमका त लागत ई दुनिया देश छोड़ के हमहिन के कहूँ चली जाए चाही। तै रहू अकेले फैलहरे, रहती मजे से। हाँ, हाँ, चली जा, काहे ना चली जाती, हम तो रहबे करबे बढ़िया फैलहरे। हाँ, हाँ, घुघुटाही तै तो इहे चाहतिन रहे, अबहीं चाहत है कि हम ई देशवा दुनिया छोड़ के कहूँ चली जाई, रहते अकेले फैलहरे बढ़िया। देख ना जात तहीं से हमारे सबके खाना पीना रहन सहन। रहा ये घुघुटाहा, बताओ भी ना कहे। बतावा ले, रोज सुबेरे संझा दुपहरे पहुँची रहथिन हमरे दुआरे। कहूँ शक्कर नाई ना, कहूँ लहसुन नाई ना, कहूँ प्याज नाई ना, कहूँ मिर्चा नाई ना, कहूँ नून नाई ना, कहूँ हरदी नाई ना। कटोरा लइके वहीं दतिया बैठ जाए महारे पे। जबले पाई ना जात रही, तबले दुआरे से निकलती नाई रही। हाँ, हाँ, हमहीं त माँगे आवत रहन, तू नाई आवत रही कोई हो हमरे खिया माँगे। एक गिलास सरसों के तेल, एक गिलास चीनी और हरदी दुई गांठ लइ गए रही हो, अबहीं तक देहे नाई है, पहुँचाए नाई है। जीजी, ये सुन लिहू, आज हमरे घरे संझा तक ले पहुँचाए लिहू। हाँ, नाई तो फिर ठीक है ना खाए का, जान लिहू। जवन जवन सामान लइके गए रहो, तवन तवन लिख के धरे है, भुलान नाई है जबहीं तोहार। अपना हमरे घरे पहुँची रहत है, कहूँ डल्लू लइके, कहूँ गिलास लइके, हे दखिनही दूध दइ दे, हे दखिनही दही दइ दे, हे दखिनही तेल दइ दे। अपुआ का नाई कहती है, खाली हमहिन का कहती है। बहुत लाई गए, अब आयु लिए बताऊ, आयु। ए लखा दखिनहा, तुमसे कुछ मांग के लाई जात रहन, त सेतिन मनाए लाई जात रहन, जानिउ कि नाई? जब तुमसे कुछ लियती रहन, तब ओकरे बदले में कुछ देती रहन, हाँ, सेतिन मनाए लाई जात रहन, जानिउ कि नाई? हे लखा मोटका, हमहू नाई सेती में लियती रहन, जानिउ कि नाई? हमहू बराबर में लियत रहन। आ जवन जवन दियत रहन, ओकरे बराबर में कुछ लियती रहन, वैसे फ्री में नाई ले लियत रहन तोहार सेतिन में। हाँ? अब तो होइगा जवन होए का रहा है। जवन जवन सामान हमरे घरे से लइके गए हो, तवन तवन हमें वापिस कइ दिहो, और हम नाई जानित। हाँ, हाँ, हम जवन तोहार लइ गए रहन, सब पहुँचाइ दियो, तुहू हमार पहुँचाइ दियो, जवन जवन लइ गए रही। और जवन करवा चौथिया के हमार ललकी सड़िया पहिरे रही मोतिया वाली, पहिर के खन हे ये पोज में फोटो खिंचवावा, खन वह पोज में फोटो खिंचावा, खन वलर के, खन बैठ के, खन मुँह टेढ़ कइ के। सड़िया मांगे के तब तो हम नीक रहन है। अब जवन बा बेकार होइ गए, अब हमका चोरी लगावे लागियो। वाह रे जमाना, वाह रे मेहरारू। आ तूहू तो अपने भतीजा के बियाह में जब गई रही हो कजरवा लगावे, तो हमारे चंदिया वाले पायलवा लइ गए रही हो, झुमका लइ गए रही हो सोने का, संडिलिया हमार पहिरे रही हो, वका भुलाए गए हो जीजी, भुलाए गए हो। झुमका उमका तो हमार कुल लटकाए के गए रही, वका भुलाए गए, वका नाई ध्यान बा तोहरे। अपने का नाई ध्यान रहत, दूसरे के बहुत बतावे चलिया है। अरे ए महारानी, ए दलवा रानी, अब बस करा, बस करा, रहै दिया। आ हमारी जान तो तुमसे ब्रह्मा न जीत पइहैं, आ हम कौने खेते का मुरई होई? हाँ? ये दखिनही त ताला लगाइ ले अपने कंडा में, ले जा कहूँ बक्सा पेटी में लुकवाइ के धइ ले अपना कंडा। तोर कंडा हम झाँके न आई कहियो, तै का चोरावे के परी बाटे। हाँ, तोहार कंडा लकड़ी के हमें लाला नाय परब, हम झाँके नाय आउब। आ झूठे मूठे के हमें चोरी ना लगावे, का हम बताई दियत हई। नाय तब तोहार मुँह पकड़ के यहीं तूरी दियब हम। आ नाय तो तहिका एतना ना विश्वास हुए हमरे ऊपर, तो जा कहूँ पुछाई ले कौनो बाबा वाबा से, आ नाय तो अंडा वंडा कटाई ले। हाँ? जा, जा यही लागे तो अंडा वंडा कटाई ले कहूँ, यही लागे दूध के दूध और पानी के पानी होई जाए। हाँ? आ झूठे तो हमका चोरी ना लगा, जाने कि नाय? चली यहाँ बड़की सत्यवादी बने, सत्यवादी। ए जीजी है, तू ही लड़ासी है, एका जान लियो। हमका ना कुछ कहियो। हाँ, तो वह तो हमहू कहत है, ते जाके यही लागे अंडा कटाई ले कहूँ। अब दूध के दूध और पानी के पानी होई जाए। अब वही लागे पता चली जाए के चोराए बा के ना चोराए बा। अरे तो का जीजी हम पाछे हटे वाली है, हम पाछे हटे वाली ना है। पूछाउब तो है, जरूर पूछाउब। अब जहाँ एक नारियल धरब ना, अब कुल पता चली जाए। हाँ? अब जब नररवा धरबा तब पता ही चली जाए तुरंत के चोराए बा के नाय। हाँ, हाँ, जवन करावे के होए तो जा कराई ले। हम डराइत नाय है, जानी कि नाय? ना तोर कंडी चोराए है, ना डराब। जब तोर कंडी चोराए होई तो वही लागे डराइत, हमका कौनो डर नाय पारी बा। जवन मन करे तवन कराई लेता है, चाहे अंडा कटाई ले और चाहे बाबा से पुछाई ले। हाँ? अरे हाँ, हाँ, चला जीजी, चला। उ तो हम जानती नहीं केतना साहूकारी है तू। अरे हमहू जानी थे तू का, तै केतनी सोझी है, केतनी साहूकारी है। अरे फूंका परे जाए बहिनी, आगी लागे जाए। यस मेहरारू के हम बाजे ना आउब, यह मेहरारू से लड़ी ना पाउब। यस लड़ाकू मेहरारू तो हम जिंदगी में कब ना देखे रहन कहूँ, जैसे ई बाय। एकरे कंडी में आगी लागे जाए, सुलुक के बरी जाए। बतावा ले बहिनी, कंडी लकड़ी के चोरी लगावती हैं, उहो हमका। निज चोटिन बसी यहाँ हमारे अगल बगल। अब भाड़ मा जाए ऐसा समय मेहरारू, इनके मुँहे लागे कौनो फायदा ना है बहिनी।